अरे मोरे रमवा, अरे माई हो, अरे भगवान हो। यस हमरे केहू बीमारी अजारी नाहीं पूछत बाटे। आई रे मोरी माई हो, अतना जोर जुकाम धरे बा, न बोल जात बा, न कुछ लिलात बा। अरे दादा रे दादा, न आज कौनो देखावे करेन, न ललकिन भतार काटी देखान, न दखिनहिया देखान। अबे वो सब बीमार नाहीं रहत रहे, सही से रहत रहे, तो सब जनी दौड़ दौड़ आवत रहे। आज हम बीमार हैं तो केहू पूछत रहे। आई रे मोरी माई, आई रे मोरी बपई। बहिनी, कलिया रतिया से जरान बाय जुखमवा, यस जोर जकड़े बाय कि एकदम नकिया खुलतै नाहीं बाय। हमरे चिंटू फोन करे रहे, कहिन मम्मी दवाई वाई ले लो। हम कहेन कस दवाई, दवाई खाब त और पकड़ ले। कहिस अच्छा भाप ले लियो, कहे, का कहत है ना, अरे जौन हरियर के डिब्बिया में आवत है वो बाम, बाम, बाम कही जात है। कहिस उहे पानी में डाल के गरमाए के उहे अपन मुँह तौलिया से ढाक के ले लू भाप। बहिनी काले से वो ली थे यार, काल रात के दो तीन बार ले रहे ना, सुबेरे से लेके संझा हुअत है, चार पाँच दाय आज ले चुके। लेकिन जैसे कहूँ बेधतै नाहीं बाय। अरे मोरे भैया हो। बड़की जिज्जी, ई का होइगा दादा तोहै? के हो बहिनी दखिना? अरे बहिनी, पूछो ना, जौन मेरा हाल होइगा बा हमार, के हम उठ बैठ नाहीं पाइत है बहिनी, बोलियो नाहीं निकरत बा हमरे। अरे जिज्जी, तोहार मथवा त एकदम बरत बा, देहिया उहिया लेके कुल। अरे बहिनी दखिना, कलिया रतिये से जौन है, जुकाम, बुखार, मूड़ सब पकड़े बाय, पूरी देहिया भर पिराती बा बहिनी। कलिया तो जौन है, नकिया एकदम पानी पानी से निकरत रहा, लेकिन जब से भापवा लिहन ना, एकदम गाढ़ गाढ़ निकरत बा बहिनी, और कुछ निकरतो ना, ना बस ऐसे नकिया जाम बाय। हे भगवान, जिज्जी जौन बात करत हिन, गाढ़ गाढ़ पानी ऐसे घिनवाई देत हिन एकदम से। तो जिज्जी कुछ दवाई अवाई लिहियो कि नाही? ऐसे परिया हो, ऐसे लेटी रहबू तो ठिकाए थोड़ो, दवाई अवाई ले लियो। नाही बहिनी, दवाई तो नाही लिहन, काव करी, कैसे जाई? कुछ देह काबू में नाही ना बहिनी, काव करी, ऐसे ठिकाई जावे, कौनो बात नाही ना। अरे तुहू बाटी जिज्जी, बहुत कंजूसिन है, महा कंजूसिन। सोचत ही एक्को रुपया खर्च ना करे के पड़े। अब अंकलिया खिया ओका फोनो मिला के बुलाए ना सकती हो। अरे बहिनी, कंजूसिन के बात नाहीं ना, ओके फोन नंबर हमें लगे बाय ना है। एक बार का जाने कौने गुड़िया करत रही, कहूँ मिट गवा। अरे तो बतावे के रहे ना, रुको हम फोन करी थी बंगाली के लगे, कहि दी आवे अपन जौन है सुई दवाई कहि दिए, जो पैसा बने अपन ले लिए। ए, जब जानत हो कि बंगाली के एक्के बार फोन करे आइ जाती घरे घरे, तो कौन दिक्कत बा हुआ? हेलो, हाँ बंगाली भैया, अरे हमरे बड़की जिज्जी बहुत बीमार है, चला आवतिया घरा। हाँ हाँ, नाही भैया, थोड़ी जल्दी कहि देते, बहुत परेशान है। हाँ हाँ ठीक बा, आवा जल्दी। ठीक। का भा बहिनी, बंगाली आए कि ना आए? अरे जिज्जी, तनिक भी चिंता न करो, फोन कइ देहे न, अबे अउते बाटे। अरे का होइ गवा, जौन हमें इतना इमरजेंसी में बुलाए लू सबही? दूसरे पेशेंट का हम देखत रहेन, बताओ, हुआँ छोड़ के आवा है हम। अरे बंगाली भैया, देखत है हमार बड़की जिज्जी कितनी बीमारी है, देख लिया ये परी है, न बोल पावत है, न उठ पावत है, न खाए पी पावत है, यही मारे इमरजेंसी में बुलाए तोहे। ले देखा का होइ गवा बाटे। अच्छा ठीक है, हटो, हमें देखे दो पेशेंट का। का जाने का होइगा हमरे बड़की जिज्जी का, हंसत बोलत रही, का जाने का, केकइ नजर लाग गा। बड़की जिज्जी उठ के बैठा, देखा डॉक्टर आवा है। अच्छा बहिनी, उठित है। देह में ताव नाई ना बिल्कुल ले। अरे मोटका, का होई गवा तुहें? एकदम चेहरा होरा उदास होई गवा बाटे। अरे डॉक्टर साहब, कल्हियाँ से जुकाम बुखार मूड़ सब पकड़े बा। न हिलत है, न डोलाई डोलित है, न कुछ लील जात बा, एक पानी तक ना घुटात बा डॉक्टर साहब। बीच में खोखियो आवत बा, नकिया ओकिया एकदम जाम होई गवा, बोल ना पाइत है। अच्छा, अच्छा, समझ गएन का होई गा बाटे। रुका, अब्बे चेकअप करी थे। डॉक्टर साहब, लेकिन एक ठे विनती बा, दवाई तो दे दिया, लेकिन सुई ना लगाया डॉक्टर साहब, हमारे बहुत डर लागत हमारे। अरे, तो बिना सुई लगाए थोरो चली, ऐसे थोरो ठिकाबू, सुई तो लगवही का परे।